ए सैया ले आई द ललकी साड़ी, चलब हम उल्टा पल्ला मारी। लइबो तो भरब अकवारी, चलब हम उल्टा पल्ला मारी। अरे दादा, पहिले चलो बनाए खाइ लो, तब उल्टा पल्ला मार के झाड़ के चलो। ई का हुआ हो ललका जिज्जी, बैठी गई चट्ट से? का करी, उल्टा पल्ला मार के झाड़ के ना चली तब का सोची सोची मरी जाई। तनिक भर गाय बजाई लो तो टेंशन दूर होइ जात है। अरे हाँ, तो भी खाना पानी बनावे खाना। बतायो ना ललका जिज्जी, का हुआ गठरिया में टोइली? आ का हुआ भली भाई? अरे कहूँ हिरन जे हुए, 2 किलो अरहरी के दाल बूढ़ा लाही, और कहत ही यही मा 4 किलो केराई के दाल मेरई दियो। पियवर अरहरी के दाल कब्बो बनायो ना, मेरई मेरई बनाओ। और वो दादा कह दिए 6 महीना चलायो। अब लिया। मनिया जान परत है दलिया के शुरू के लिया था 6 महीना चलायो। अम्मा के बात जौन मेरा रहता है ललका जिज्जी की काऊ कहे। का करी बहिनी, हमरे तो सुन सुन पितको अफवत रे दखिनहिया। अरे तो तुहां लाग पकड़ाई गई, तू कुछ कहबे नहीं कियो, हम्मे लाग पकड़ौती तो हम दे दी जवाब। तू तो यही खूबी में रहाइलू कि हरदम सासु का जवाब दैलो जीत जाओ। अरे अब कल लड़ेगा से जाए दादा, इतना तो कही लीत कि अम्मा 6 महीना मने दलिया चली इतने परिवार में। तू बतियो नाई दोरी पौती अम्मा के। अरे काहे नाई दोरी पाई, इतना तो कहबे किहन है। तू रहू जौन सुन लेती हो। और एक चीज और सुनो, कही है कि आज से चाउर दाल हम कुल नाप के देब। कहत रही तोहरे लोग सिठरा बना के धई दियल करत हियो कि बाद में दोहराई के खावे। और कहियो जो बहिरे से नाश्ता फास्ता आ जात है तो खाना बहाए जात है। अरे तो इतना किया जाने रहा था कि आज कोनो चीज का नाश्ता आई तो खाना वाला थोड़े बनाई। तो वह तो अब जैसे चाउर दाल कुल रीन दिया गए, अब संझा कहूँ समोसा आई गए, अब दो दो ठौरा सब खाई लेन, तो वह खाना कहत ही बहाए जात है। ओका बहाए कह जात है, रे चौवा चांगर घर में होना पा जाता तनी भरा अनाज। अब वह हुए, कहियो 8-9 रोज पर एक रोज जो कोनो नाश्ता आवत है, तो अब चलो अंजो पानी नापी नापी दी हैं, और मरो भूखन। मने हाँ, नाश्ता फास्ता खाए पिए वाला कहियो एक रोज कहूँ आवत है, तो खाना में तो आखिर दोनों टाइम या चाही कि नहीं चाही हमरे लोग करिए। जब ससुरे मा भर पेट खा नहीं पावा जाई तो काम कहाँ से करा जाई? तब और का ललका जिज्जी, पेट भरा रहता तो हौसला में कमाओ हुआ था। हम तो कही था ना रे दखिनहिया, आ चली बूढ़ा से कहा जाए। चलो कहो, अपने बात ऊपर रखी हाँ, काने सुन ली है, काने निकालती है, चाहे देख लियो। तो भली भइल नहीं के खुद ही सोचो कि जब नाप नाप दी है तब पतुहन का पेट भरी खाक भरी देखे चाहे। वही नास भर जाना थी, लड़ाई लड़ाई गिरा जाई, जांगर नहीं लगी, हाँफा जाई जाने, तब का कहाँ से करबू? आ ललका जिज्जी, तू तो और हम ही नास भर नास भर करे डारे थी, जान पड़ता कि मने जैसे हम अम्मक सिखाई दी है। हम खुदा दादा दुई दाई खावा चाही था, तू तो और हमरे तो पिंटुआ दूध हो पिया था। उ दिन भर मार करिया जान वचे रहा करत है। एक और खाब नाई तो दूध बनी नाई, आँखियों से कम देखाए लगी। वह कुल बकिया हमरे लोग का चश्मा लाग जा आज उससे। अंजय मा ताकस हुआ था ललका जिज्जी, फल फरूट खाली कहे भरे खुआ था जानियो। आ भली भइल हमरे लोग जवान जवान यही भर पेट खान में मिले वही जांगर लागी। फल फरूट जाए अपने भाड़े। तो आ चली कहा जा चलो। वह तो हम सोची था कि काहे ना काहे अब पतुआ होई के तना तो कहले जाए कि अम्मा एक पसर चौरा और छोड़वा दिया करो, तनिक दोहरौनी खाई लिया करब। आ ललका जिज्जी, तोहरे कहे विश्वास नाई परी, हम अपने नैहरे रहत रहनी कुंवारी परी। वो तो जब से बियाह कान तब से जाना छूट गया ललका जिज्जी। नाई तो देखो, एक भी नहीं खाई, दोपहरिया खाई, फिर 4 बजे हुआ संझा खाई, फिर राती में खाई के सूती, असमन जाना चार दाई खात रहन। और बहिनी नैहर रहा, दौड़ दौड़ चाहे जब पसी के खाई ली। ससुरिया में तो एक दाई खाओ दोहरौनी, जो सोचो कि चली खाए तो मने मन डेराओ। हे दखिनहिया, हमरे लोग तो अपने पतोह के साथे कब्बो ऐसा नाई करा जाई रे। ओ, हम पहिले सोचे हई, जैसे देखब कि भी नहीं खाइस पतोह, तैसे संझा 4 बजे हुआ कह देबा कि जा भीतर देखो कुछ हुआ खाए लो बच्चा। अरे दखिनहिया, हमरे लोग का इतना नियति सही है ना कि हमरे लोग का तो पतोहिए नाई नीक मिली है रे। जेकर सासु समझदार होली तेका पतोह नाई नीक मिलती कि हमरे लोग का एहसान मनिहे कि देखो कितनी नीक मम्मी ही दोहरौनी खाए कत्ती बोलत ही कि जाओ खाए लियो। अरे ना ललका जिज्जी, केहू केहू भागदार हुआ था, हाँ? तेकर पतोहिए नीक मिल जाएनी, जाने समझे वाली। आ, चल अभी हमरे लोग का पतोह तो आवे में बहुत लम्बा हरिया। हाँ, तब और का तोहलिक भर में और कान कहाँ जमाना बढ़ी आगे जाई। लेकिन तो दखिनहिया का जान ले, हमरे लोग के पीढ़िया तक तो जानो कुछ सही चलत है, कम से कम सास का डेरावा जात है। अरे तो चलो आपन आपन बात राखे के चाही, चलो कहा जाए, ई नाई कि इतना डेराव के खाए बिना मरो। तो है ये, अच्छा चल उठा दलिया चली, चलो। हाँ, चलब हम उल्टा पल्ला मारी, चल, चल, चल। बुढ़ौती महिया एक बोरा चाउर फटक डारन। अब ई जौन मेर सन्न से उठी, बुजरो लोग ढेर ढेर नाई देथी, भाई जाथा अनाज। है नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, अरे सदा ना रहा है, सदा ना रहेगा जमाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का। अब पता पतोहिया इहो ना सोचत ही कि बूढ़ पुरनिया हमार सासु ओकर जांगर हीन होइ गा है, अब तो लाओ जाई बिचारी ही ली। अब फटक डारेन, बिचारे के दाई ना देखात ही कौनो। ए अम्मा, उ का बोला घर का आलू हुए, कहो तो आज दलिया ना छोड़वाई, का बोला उ आलू दम बनि जाए। हाँ, यह तो हमहू सोचत रहन बैठे बैठे कि दलिया के ऊपरा तरकारी रोज बनत है, तो जानो दुई दुई खर्चा बैठत है, और ऐसे बढ़िया है कि तो खाली दाल बने कि तो खाली तरकारी। अब देखो जहिया दाल भात बन जात है, अचारे खटाई लेके कल्ली खाई ले। अब ओकरे ऊपर से तरकारियो एक एक थरिया बोकत हिउ सब जनी, डबल खर्चा बढ़ जात है। अब जैसे आज सोचे हिउ कि आलू दम मा बनि जाई, तो जानो आज दाल का बचत होइ गए। लेकिन सुनो, एक एक आलू के हिसाब से सबका हिस्सा राख्यो और रसा ढेर लगवाइ दिहो जूसवा। और सुतारिये करियरे आवाज मा चेताइ दिहो ललकी दखिनहिया के, नहीं दलियो छोड़ के कुल बैठी हैं। अरे अम्मा, आलू दम के साथे का दाल बनी? लियाओ, एनहू दुई जनी कमी रहा ही नहीं। अरे अबहीं गोलिया बान्हि कैसे घूमते हिउ कि चुल्हिया उल्हिया बारिउ? वही कुल के मारा तो अम्मा जाने सुनाया है का बनी का नाई। हाँ सुनो, मोटकी पतोहिया हमार नीक चेते बा, कहा थी आलू दम मा बनाई दियो और देखियो दाल ना डार के बैठ जायो। तोहरे लोग सुनैलू सबका, करैलू अपने मन का। अजाओ जिज्जी, का करे आलू दम कह दियो? आलू दम मा कौन दम होत है? हाँ, अब दाल वाल खावा जा तो पराटीन होत है, जंगरो लागे। अरे तो अब घर का आलू है तब कहना, खरीद का आवत तो अम्मा वैसे ना बनावे देती। और सुनो, एक एक आलू अम्मा कही है हिसाब भर, एक मनई एक आलू। कहो अम्मा, अरे एक मनई के तरे दुई दुई आलू दम राख दियो, तू काहे कहत हो एक मनई एक आलू? ई कौन मियाँ? और तने पर गनवा गावली, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, और यहाँ सबका दिल दुखाए बैठी रहा कराइनी। अरे तो गाना हुए। तो गनवा मनम बैठावे के चाही। अब घुघटार, अब तू हम्मा बतैबू कि गनवा मनम बैठावे के चाही? तोहरे लोग ना हमार दिल दुखावत हो कि बुढ़ौती में ससुइया हमार एक बोरा चाउर फटक डारिस त ला बैठ जाई बिचरवावे। अरे तो अम्मा बन जाए, खाए पी लिया जाए, तनिक जांगर लागे लागे तब बिचारी डारा जाई। मने हमरे कहाँ जंगरा ला, कौनो नवा खून है तोहरे लोग घत का? काम वाम किनह से कई जात है। आय अम्मा, तोहार जरा वैसे नाय मानत, हमरे लोग कहित नाय का कि ना कुछ करो, अपन आराम करो, लेटी बैठी रहो, अपने नाय मनती। अम्मा हो, दुई दुई फीस कह दो यहाँ। मने आलुइया कब्बो सहताब है, जब से खोद के खेतवा सा, ऐसो आलू तो सहताबे नाय किहा कि सहता बिकाए। और बरखा महीना यह साइत नोने सोन सबके घरे चलत है, पूरे गाँव में खाली हमरे घरे दाल तरकारी दोनों आइटम चलत है। अब्बा उहे चाहती हो आलू दम्मो रोक दिना बने। अब्बा जाए थे गढ़ा सढ़स के मुआ खोटला उहे बनवाए दिया। माई लोग तोहरे लोग कुछ ना बचाए पैबू, जीभी का आगे देख लिहो चाहे। अरे अम्मा रह दियो, बिल्कुल ना कहो ना, सराप लाग जाई, आपके मुँह में 32 दांत है। अरे मने करे मोटकी पतोहिया, जब कहन कि चौरा बिचरवाए लेते तो कहा थे पहले एक एक कौर बना खाए ली अम्मा की जाने जांगर लागे लागे, मने तोहरे जांगर का कमी है। हो देख रे ललकी दखिनहिया अम्मा के सुन, मोट मनई के नाई थका वका लागत तो तांवरी आवत रे, ना खाए रही रे तब हमरे कमजोरी आवे लागत है। तब और का जीजी, आ दादा ना मोट जाना ना पातर जनवा सबके अंदर बराबर होत है। नाई कहो तो मने जान पर तो मोटके मनइये बेचारे बिना खाए जियत हैं। अम्मा हो, नाई खाए रही तो हमरे तांवरी आवत है। अच्छा सुनो, ऐसन करो, एक ठो थरिया ले आओ, चाउर नाप के हम दे दीत है, और जितना दिया उतना आज रिन्हो। सबके घरे देखी थे पतोह एक नाई खाई लेत ही, दिन भर लबर लबर नाई सस्ती खाई। जाके लाओ तीनों जनी, मुँह ना ताको हमार, हम नापी के दिया बाय। अच्छा अम्मा सुना जाए, नापी के दिहो, ठीक है, लेकिन ऐसन दिहो अम्मा कि धरनिया तनिक हमरे लोग इतना इतना खा के पानी पी लिया भी। अरे हाई मोटकी तो ढेर खा खानी रहाइली हो। हाँ तो नाही कहूँ, देहिया के हिसाबे जैसन जेकर शरीर है तो तैसन ते खात है। खुदे देख ले अम्मा, झीन भर के पेट हमारा दखिनहिया का दूबर पातर है, और जिज्जी के पेट कैसा है, तब आखिर अम्मा अंजा जाई तो कौने कोने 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 लुकाई हो भरंग ना रहा है। अरे मने ओकरे पेटवा में हलिका टहरे हिउ का? अम्मा हो, हम बाऊ हमरे लिए खानवा धन है। हम कही दिहन जौन सीधा नाप के दिया बुहा परी हो, जा कल्लस लइका आओ थरिया। चलो हो, वह काल जौन बहाई गा है, जानियो, वो एक संती आज अघवावत ही। आ जाए भर, अब कहत ही हम हरदम नाप नाप दिया। चलो, अभी तक बहुत होली खेला गाना आज। अब बिना खाए मरो और कुल काम करो। हम तो कही थी कि वो आलू दम मारिया कैंसिल कर, कि जौने दाल बने, दाल के ऊपर तरकारी हो। ओए तो जेथी दो आइटम रही तो जान लो, तनिक तनिक वो बेसी मिल जाई तो पेटवा तो भरी। और का, आधी कटोरी दाल रही, तरकारी रही तो वो पेटो में इस तरह जाई। वही तो, जब अम्मा चालाकी करे तो हमरे लोग चालाकी कर लो थोर थार। आओ चलो, दलियो ना आई दी, कहीं भुला ना आई दी, हैरान जौन बाद में कहीं देखा जाई। कैसा घंटा भर खुसुर फुसुर एक दूसरे के कान में कह के गई। अजय तो गठी जब कलकलाबू, रोज बहाई जात है, बनाए बनाए बहाई जात है, बताओ। अब बस हियर कहियर में होती और खरीद के खाती तब थाह लागत सन्न सन्न उड़त अंजा। अब बताओ जो हलिक जियब तो हलिक अपने हाथे राशन दिया बना पी ना पी। हाँ जीजी, हमरे तो डर लागत है कहूँ आए ना पड़े बूढ़ा दादा, ई कुल जलवा दिए खाए। किया जाने दादा, ई कुल तो आदत अम्मा खाइए है, तकनी ताका झकनी झांका। वाह ले, जौने चीज के डर रहा हुआ होइगा, आवत यहाँ देखो। अरे कहू, कहू, काहे चुप होई गयू? जौन बक्कत रहू बक्को। अब ई, अरे बाप रे बाप, एतना आलू। ई तो कहो हम चली आए ना रे हो, देखो ऊपर से भाटावो। कहो माई लोग चोखो का चटकारा लिया चाहत हियो। इतने में तो काल्हउ क बियमत होइ जात, बिहान भटवे के तरकारी बन जात। अरे बाप रे बाप, गजब परी जाए हो। देखो, जरकिनिया लाही, रिफाइनिया लाही, और हथवो मा ललकनी तेल लिहे बाई, केतना केतना का का झोंकबे रे। और बाप रे बाप, हई भदलवा में का होए? गजब नरक है, फाटि परी, अब दियो सफाई सब है। यह तो डरात रहन, सोचत रहन इनके आवस पहिले बनी होए। भदलवा मा दाल होए अम्मा। अरे मोरे मैया, कहा रहा कि तो आलू दम बनि जाई, कि तो दाल बन जाई, कवन छोड़ी से दलिया अपने मन का है। जवन एक कनवा सुनी सक कनवा निकार दी सो। अरे अम्मा, अब हमहीं का बताई, हम अम्मा दिमकवा से उतरि गए बस आयन, बस झोंकवन मह से चलन, बस तुरंत दलिया धो के चढ़ाई दिहे रहन भदलवा। तो ठीक है, खाली दाल बनि गा है, ओकरे बाद मा का करो, अचारे खटाई लइके खाए उठी। हई आलू हटाओ, आलू दम बिहान बनी। और भांटा लइ जाए के फ्रिज मा धइ दियो, भांटा के तरकारी परो बन जाई। और सुनो, दलिया में डाढ़ा लगाए दिहे ही? अबहीं नाहीं अम्मा, सोचा गए रहन अम्मा कि जब करहिया मा आलू दम्मा फ्राई करी थी अलुइया, तो वैसे पहिले यही मा दलिया के डढ़ो टहराई के डार दी दलिया में। सुनो, सुनो, हमरे समन में वही कराही मा तनिक भर तेल नाई के और दुइ ठो मरचा और जीर गानी तड़का दइ के दाल छौंक दियो। जब दाल छौंका रहे तो ओकरे साथे तरकारी कवन काम है? कौनो सादा गोदा दाल तो हमरे घरे बनत नाई है। हाँ, हाँ, सबके घरे खाली बिना छौंके खाए जात है नहीं। एका तो घुघटारी का, एकरे शुद्ध जबान नाई मुँह से निकरत। तब जाओ अम्मा छौंक देबा, तनिक भर तेलवा नाई। या दखिनहिया, हई आलू और भांटा लइके हमरे लगे आओ। और खबरदार से, दू दू चीज नाई बन पाई। जब मारे होशियारी के दाल नाक बैठी रहू, तो अब दलिये खाओ। लियो, अघानी सब जनी, कुल होशियारी फेल होइ गए। पराटीन लेत रही, दाली मा पराटीन होत है, तरह तरह का विटामिन लेबू। लियो विटामिन, केतना लेबू? छौंक रे ललकी, तनी भर तेल डार के दाल छौंक दे। और देखो, ढेर ना डारे, ना दलिया चमकी। हम बाऊ तनी भर तेल सईगर डारब कि जौने जब दलिया भात खाए का तो दलिया तनी नीक लागे। देख ले जिज्जी, अपने मनक बाऊ या करिहा, चार बात सब पाई। ना वही दियो अच्छा, ना इना तेलवा तो कहाँ से निक लागी, सही बात है। जिज्जी हो, दलिया पसाई के और बूढ़ा का चलाई के नीचे दई दिया कि जौने दाली का तड़का और का बोला तेल वेल के कम ज्यादा खाए ना। इहो आइडिया सही है। वही तो, ऊपरा से पसाई दिया, तब चमकी उमकी नहीं बनकर दलिया। हाँ तो चल छौंक। देख लिहो चाहे, अबहीं अचार खटाई, अचार खटाई कहत ही कि दाली भात के साथे लइ लिहो सब जनी, बदिया मा अचारो खटाई नहीं छुए दी। हाँ, वहू पर पाबंद लागी, देखा करो। हम तो बाऊ जाब अब की नइहरे, और आमे का कल्लेहवा सुखवा जौन खटैया नहीं डार जात दखिनहिया, वही एक डब्बा लइ आइबा बाऊ, जब दाल भात जहिया बनाए तहिया आपन निकाल के खाए लिया करब। अरे तो तू अपने नइहरे से अचार खटाई लइबू, सबे थोड़ा लइ आई कहो जीजी, तब और का। अरे तो थोड़े थोड़े तोहरे लोग का दिया जरूरत चली चली और का। अरे ललकी छौंकी, वो चाहत कि आग खड़ी होइ जा। बया सकत ही एक राउंड और। हाँ दादा, जो डोली रहा यहाँ से बस हाली हाली कइ ले, जौन चरौधा करे लायक रहा है। अरे दादा छौंकी था। का दादा, एन्हन कुल मिली दलिया नाई छौंकी भूजी का, अबहीं रोटियो बनावे के परा रहा, तो कुल का करे हरिया आवत ही। ई का भरिया, तोरे बनाए भई रोटिया का? नाही अम्मा, रोटी वोटी बाऊ नाई बनी पा है। दाल भात होए तो चलो अचरो लइके खाइ लियो, और रोटिया कैसे खाए जाई? हाँ दादा, बिना तरकारी का नाई निभे पाई अम्मा, चाहे जौन होए। मने हाँ दादा, रोटिया कैसे खाए? अच्छा, तो भैया लोग तोहरे लोग गुट्टा बनाए काहू कि चलो कही बुढ़िया सा। जब तक तोहरे लोग के मन मा अच्छी तरह से नाई बैठ जाई कि अपने ससुरे हई बचाई, तब तक तोहरे लोग ऐसा करबू। जब हम मरी जाब, तब चेतबू सुतारे। जियत भर सोचत हो हमार कुछ नाई हुआ। अरे माई लोग, ना तोहरे लोग का कुछ हुआ, ना हमारे कुछ हुआ, खाली हाथ है आयु, खाली हाथ चली जाए का ऊपर। अब केहू कुछ बांध के लइगा है? तो अम्मा आखिर जो हलिक जी है तो हलिक तो दाल भात तरकारी खाए दियो। तब और कहियो नाई कि नाई आटत है। हे अम्मा, ऐसन ना करो, वह भटवा दे दे, वही चुल्हिया में मारे आगे के है, भूजी डारी चोखवे बन जाए। तनिक सरसों तेल कच्चा लहसुन वहसुन काट के हमा, अम्मा, बन जाए चोखवा निक के तो रोटिया खाए उठी वही। अच्छा करे, तोरे मने तन्हन के दिमाग में कुछ है कि नाई रे? अरे तो जैसा सासु का कुछ समझती है नाई हो। बोलियो, बिना समझे, बिना पूछे कुछ नहीं करा जाता अम्मा। तब और का, शुरू से जब से डोला पर से उतरा का पूछी पूछ करा जाता है, तब तो अम्मा कह देनी कुछ नहीं समझती। अच्छा जाओ, भाग जाओ, भाग जाओ ऐसे। तोहरे लोग जो हली खड़ी हो, देख देख पितकुआ पे हुआ था हमरे। रोटी ना खाए पइहें। अरे रोटी अही दलियम गलाई का या कल्ली अचार लेके चिट्ट चिट्ट चाट के खाओ। देखो कितना नीक लागत है दाल रोटी। बरखा महिया दाल रोटी अचार सब खात है। चलो हो जीजी, हम कहे रहन जाए, कोनो फायदा ना है। यही नाते किसाने के यहाँ बियाह ना करे चाहे बेटियन का। अरे तो कह देती डीएम के यहाँ तोहार दादा कह दिए होता। ए जीजी चलो, चलो ना, अब हमरे मुँह से कुछ निकल जाई। हाँ माई, तोहरे मुँह से ढेर निकरत है, वनहरे नाई पतवा हो, तोहरे ही मुँह से ढेर निकरत है कुल, अब निकल जाई। कमर बिया जा कहन जब कहा तू किसाने के यहाँ ना करो, दादा तोहार कह दिए होता नौकरी वाले के यहाँ। भाग चलो, हम अपने गड़बड़ाए दिहन कुल दाल छोड़ के तब का। हे ललका जीजी, चलो मोट मोट रोटिया पाथी दिया जाए, आज मुँह से ना कटे बूढ़ा। तोहरे यह तो आवत है, तोहरे पतोह ऐसे मोट के रोटी पाथी दी, तोहरे ना बुढ़ौती में कटी मुँह से तब कस लागी। होई दादा, हम तो नीको बोली तो सबके बेकार लगे, बेकार का तो बेकार लगता है। अरे आलू दम बनत रहा, आलू दम बनाई देती, यक्का यक्का मिलत तो दाल बना के पराठीन लेत रही। हमरे घर के पतवाहन का जीभ नौ हाथे खोई गा है, बिना तरकारी कवर नाई धसी। कहो दखिनहा, मने तू बौरानी हयो, ई बर्तनवा माजे करती तू नहाए वाला साबुन लइके चली आए भली भर। तब आखिर जौन हेरे पाएन तौन लइके आएन, वही सरफवा धरा रहा, वही के बगलिया कपड़हवा साबुन धरा रहा, दूनो नाई मिला जानियो। हमें तो लागत है कि अम्मा जानी कि बंधन का बर्तन माजे जौन होत है, लाओ सरफ साबुन चोरवाए दी। हाँ, तो जब कुल बूझत हो तो का करा हमें कहत हो? अब यहाँ हम पाएन तो यहाँ लाई आएन, कम से कम हथवा तो मल मल धोई लिया जाए। अब्बे हम बाऊ बिना साबुन सर्फ के बर्तन नाई माज पाइब दखिनहिया। अब्बे वही कुल पकड़ ऐसे लसियान रही, तेलहा तेलहा भय रही, ना धोत बनी ना कुछ। ना हो ना ललका जिज्जी, सबना खुरुचि कही है नहाई ही वाला, तो कटोरी में घोरी ली और लाओ है माजी का अजमाई के साफ होइ जाए। अच्छा हो भैया, तोहरे घरे ऐसा हुआ था का? जाओ ललका जिज्जी, बताइबो ना केहू कि बूढ़ा पिछवा ठौड़ी। अरे तो उन्हीं के समन में कैसे बताई दी? हमारे नैहरे बर्तन माजे वाला साबुन अलगा से आवा था बर्तनहवा। हाँ। अब यहाँ तो नहाए वाला कहा थी, कटोरी में खुर्ची खुर्ची धई के लाओ माजी। लेओ, बिना साबुन के माजो। ओ देखो, ई का अम्मा काहे लई लियो? अरे कम से कम माजे बाद हथवा तो धोए ली हमरे लोगों से। नहीं, तोहरे लोग का कोनो भरोसा नाई है। जब अपने काने सुन लिहन, मने नहाए वाला साबुन कहती खुर्ची खुर्ची कटोरी में और झाग बना के लाओ माजी। जब आँखी के समाने सुन लिहन, थोड़े एक माटी खोद लियो और राखी ले लियो भूसी, और वही छड़ा छड़ा चिक्कन के माजी डारो, बताई दी था। हमरे लोग ऐसा करत रहन, माटी लइके, राखी लइके, भूसी लइके, ही कुल लइके बर्तन चमकाए रही। साबुन आबुन दकिया अटावत रहा। तो तनिक बार सरफवे लाग गई जा मम्मा, वही मटिया में सरफवा सौन ली। हाँ अम्मा, तनिक वही मिला उठत तो बर्तनवा चिक्कन मजात। अरे माई लोग जांगर नाय लगावा चाहत हियो, जथी वही सबुने से सुहराए दी बर्तन। जाओ चूल्ही में से सुंदर राखी निकार लाओ, थोड़े कोही बोरा में चाउर कुटाए रहन भूसी निकरा है, वका लई आओ, तनी भर पैरा हींच लो, यह छपरवा छावा होही में से, माजो रगड़ रगड़, अब्बे देखो मुँह वही देखा, इतना साफ बर्तन होइ जाई, चमकी जस के शीशा। और साबुन सरफ कपड़ा लत्ता धोवे करती हुआ था, बर्तन माजे के नाई। हैं, नहाए वाले साबुन से बर्तन माजी हैं, खुर्ची खुर्ची झाग बनाए ली माजी। लियो, जौन रहा तौनो लइके चली गई। ई का भाई? अबही तोहरे लोग बर्तन नाई माजी भाई। यहाँ हम राखी डरिया चूल उल सैंत लिहन, घर दुआर बहार दिहन, जाला जूली झार दिहन कि अब तोहरे माज भाई बाबू, लाओ चलो चली तनी भर घूम आई पोखरा कोर। आ जीजी केथे से माजे, इतना तेलहुस तेलहुस बर्तन है। बूढ़ा उठाए ले गई साबुन है। और वो जानत हो, कपड़हवा साबुन नाई रहा ना सरफ, हो नहाए वाला साबुन रहा, ओका उठाए ले गई। देखत हो जीजी, आखिर कैसे ना बूढ़ा उठाए ले गई साबुन? यह का कहत ही कि ना हो, यह नहाए वाला साबुन खुर्ची खुर्ची एक ठो कटोरी में और गलाई के भियाई के और झाग बना के लाओ, यह माजी। और बूढ़ा पीछे खड़ी होके कुछ सुन ली, तब तो उठाए ले गई। अच्छा जीजी, घूम फिर के हमरे गलतियाँ निकारे लो सब जनी। तो ई बताओ, आखिर हम जानत रहन वो पिछवा ठाड़ी बाटी, आपन गुना लगावत रहन कौनो हिसाबे का तेलवा छड़ावे कत्ती। आखिर जब गयन हुआ गुसलखाना में देखेन तो वहाँ से निरमा हटावा है, कपड़हवा साबुन हटावा है, तो हम यह पानी हलाई आयन। हे, अम्मा जान के हटाई दिहे होइहैं रे, काहे से कि उठ उठ खटियावा से ही वरिया ताका करत रही, सोचे होइहैं तन्हन माजे जाथी लाओ चोरवाई दी। हाँ तब कहीं तो है कि भूसी लइ लियो, राखी लइ लियो, पैरा हींच लियो चार ठो, और वही कुल से रगड़ रगड़ माजो। मटियो तो कहीं है कि माटी से माज डारो, अब के जमाना में जिज्जी के माटी से माजत है। अरे तो तनिक तेलहुस लहुस रहत है तो सब छोड़ाई लियत है कुल से। तब आओ जीजी, तू ही बैठ के माज डारो। अब हत्ते रे के हम तो बिना साबुन सर्फ के दादा और नाहीं माज पाइबे। और रही बात जौन हमार काम रहा, जौन में ड्यूटी अम्मा लगाए रही तौन किहन। तो अब जब अपना बैठी होती तो अपना ऐसे झंखती जैसे हम ललका जीजी झंखी था। ऐसन करो ना, अच्छा रुक जा, हम रखिया चूल्हे में से निकाल के जहाँ फेंके ही वहाँ से लइ आई था। और ला ना हो तो वही रखिया लाला, हम ही माजी तन्हरे धो हाली हाली। ज्यों माजब त्यों तन्हन धोयो। और नाहीं तो दादा राखियो माटी के माजल बर्तन कर्राई जात है तो मारे पानी के लागत है छूटत नाहीं हाली। ठीक है जीजी, हम हाली हाली नला चला दे, ललका जीजी धोए ले हैं। हाँ, तो हम रखिया लइके आई था। और का कही जाए, आखिर माजे खाए। अब हथवा के थोस धोवा जाए ललका जीजी, मने जाइन बैठी हमरे लोग के हथवा में, हथवा तो चिक्कन होए जरूरी है कि नाहीं है? अरे बउरहियो, हथवा धोक चलो, वही गगरिया में से थोड़े पिसान निकाल के और मल लिया जाए, छुटी जाए। बस कहाँ कि एक रोटी के संती तोहरे लोग हथवा मल मल वरवा देतू पिसना। जान थोरो ना पइहैं, चुप्पे से इतना इतना पिसान लइके हाथ मल लिया जाए। जैसे बूढ़ा कचवाए ही। अरे जहिया बूढ़ा मरिहैं तहिया देख लियो ललका जीजी उनके किया परी किया। बउरहियो, मने किया परे पाई कि मने जुरते फूंका तापे तैयारी करे लागत है। दखिनहिया है, जल्दी से झगवा बनाई ले लिया, ओकरे बाद कपड़वा हम डार दिए, नाहीं तो अम्मा कोनो से आई जाइए, बस रह जाबो। तो ललका जीजी हम डार देत है, झपलाई देत है, तू खुमुच दिहो, हम चलाई देब तो धोए उठी। हाँ, हाँ, ठीक है, तू दादा पहले सरफा डार के झकझोरो हाली, सोई झगवा में डारो कपड़वा कुल। वारदात का अंजाम दे दो तब पहुँचो तो ठीक है, पहले में पहुँच जाती, छोर ले जाती, काम नाहीं हो पावत। घोर हाली, घोरे घारे रहो तब पहुँचो तो कुछ नाहीं बिगाड़ पाई। हे, एकर परचरवा पहले टीवीया में आवत रहा, जौन बिटिनिया छापल ही। अरे हो देखो, 1 किलौआ वाला पूरा सरफवा लइ आए हो, बकुल झुमक दी, हियाला, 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 हियाला। अरे बाप, देखियो ललका जिज्जी, जौन सोचन होइगा। अरे जौन सोचू का होइगा, तू पकड़ घंटा भर पाकिट में का लिखा रहत है, का छापा रहत है, काम करे से पहले वका निहारे लागलू। हे, यही बिटिनिया पहले परचार टीवीया में आवत रहा, जौन छापल ही। हाँ, अपन काम नाहीं पहले कर पावत रही, कि छापा है, कि नाहीं। लाओ तो। बाप रे बाप, इतना तो पैकेट पूरा जात रही हलवा रहे। तो लाओ, अम्मा अपना ही हथवा दे दो चीर के पकटिया। हम नाई देब, कत्तई नाई दे सकी थे। ई रोज रोज का साबुन सरफ रे, ई रोज का। कच्चे पानी में ऐसे साड़ी लुगा छांट के डार दिए के चाही, रोज तू हमा साबुन सरफ लगइबू। अरे अम्मा, दे दियो लड़कनों कपड़ा वही में, जनते ही लड़के केतना चीज गिराए रहत है, गड़ारी परा रहत है, गटई लगे, बाही के लगे। हाँ, हमरे तो सलोनिया वह जेबिये करिया करे रहत है हरदम। ओकर अम्मा डरिया से कजिया हरदम करिया भय रही, देती अम्मा सुधे मल के छड़ाइत। अरे बढ़िया हुए, इतना ओरिजिनल सरफ, ओका हम फूंक देब जरी जाए। हाँ, पता में एका दाई निरमा लगाओ। रोज रोज नाई कि रोज रोज। अम्मा देखो, चलहवा यस चमकीत है, कच्चे पानी में वैसे साड़ी पेटीकोट ब्लाउज छाँट के डार दीत है, रोज पहिनीत है। अरे तो अम्मा लड़कन भरे के दियो ही। लाओ, करो हर बाल्टी, लड़कन भरे के दे दीत है। सयानन का नाई देब, कतई तोहरे लोग समझदार हिउ। भुइँ जहाँ पैबू तहाँ चूतर दे के घस से बैठ जाबू, गड़ारी पीछे पोती उठी पूरा। पीढ़ा लइका मचिया लइका बैठो तो साड़ी तनी ना गंदा हुए। अरे सैते चलो, माजे चलो, तो ऐसे तनी भर साड़ी उठाए के ऊपर कइ लेथी मेहरारू, तब इतना घिसवाहर पहिने थियू। अले, अले, बाल्टी अम्मा दियो, केस के पहिना था, अब वका ना निहारो। अले, अले, गुरई था। अरे वासिन पाउडर निरमा, दूध सी सफेदी, मेरे हाथ में आए, अरे रंगीन कपड़ा में खिले खिले जाए, सबके पसंद निरमा, वाशिंग पाउडर निरमा, निरमा। लियो, दई दिहन। अब हाथे लइके झाग बनाए जात है, नाई कि ढेर कुल निरमा कुरैलो तो अपना झाग बन जाई। अब ओका हथवा डाल के झक, झक, झक झोराओ। और जब झाग निकल जाए, ढेर कुल फूट जाए बल्ला, तब वही कपड़ा भिगो। तब सोचे नहीं कि ढेर कुल झोंक दी, अपना बन जा झाग। अरे हे देखो तमाशा ललका जिज्जी, अरे जौने तनिक भर माची गाँठ बरोबर दिहे ही, इतने में कैसे साफ होई कुल कपड़ा गेदहरन का? छोट छोट लड़के हैं कुल। अरे कम से कम हमरे लोग का सड़िया चलो, हमरे लोग सयान बयान माने मेहरारू होई दादा, बचा के बैठब बस, नाई उतना गंदा करब। अब लड़कन का के रोक पा है ललका जिज्जी, जौन में यार बात करत ही बूढ़ाई। अरे हे घूंघटारा, जंगरो लगाई दियो, जंगरा तो नाई लगावा चाहत हियो, जांगर लागत है जांगर। ऐसे पकड़ी का मलाव का अच्छे वका खुमचाओ। जाओ ललका जिज्जी, फिनू नाई बतायो कि अम्मा पीछा आई। जब होई तब शिकायत करिहैं। तनिक भर दाव पाए जइहैं चुंगली शुरू। जाओ ललका जिज्जी, तनी भर बतायो नाई, ऐसे अखियस धीरे धीरे होती हो कि मने बूढ़ा। हमार तो पूरा बतिये सुन लेली, तोहरे लोग साफे बच जाइलू। मने तू जौने धुनमा रहिलू, वही धुनमा रहत हो। तक दी हमरे वरिया, तब तो हम इशारा करित के आए गई अम्मा। और तुहैं अपने सोच ले चाहिए आहट से कि मनो जैसे जान पड़े क्यों आए। बूझो तो तू नाई पौती हो। वही मान लिया समझ कब्बो खड़ी हैं। और ना सनकारे लायक है तो कैसे सनकारब? तो तू अपने जान जाल करो कि मनो जैसे जान पड़े के पिछवा आए। अरे दादा हम भंगे नाई पाइत। हाँ तो नाई पौती तो अपन काम करो। कहीं कहीं जांगर लगाओ तो चलो जांगर लगावा जाए और का करा जाए। खाओ हो तो नाई भर पेट मिला था कि जांगर लावे। और रे बाबू है पचवा अम्मा अच्छे हैं? हाँ दीदी, अम्मा अच्छे हैं, आपन बताओ। हमहूँ अच्छे हैं भैया। तो ई बोरा मा तरकारी अम्मा काहे भेजवाई दिही? अरे काहे भेजवाई दिही, घर का हरी सब्जी रहा, यहाँ दूर दूर गाँव गढ़ी मनई वैसा लइका चला जाता तो बहिन बिटिया ना दिया, कहीं ले जब आऊ। नीक करे भैया। देखा जिज्जी, हमरे अम्मा कान काहे बिना कुछ दिहे ओकर जियरा नाय मानत, जैसे ओकर जियरा खुरचा था। दुई तरुई फरा रही तो दे दी तोरी के, जो हम जाइत नैहरे। खाए बिना तरकारी तरसा जात रहा, अब खाए तो मिली। तब और का जिज्जी, तो कहो ललका जिज्जी का अम्मा भेजवाई दी। अबे हर छोटी का एक हफ्ता तो खैला जाई। और अम्मा तो नाय कहूँ देखात ही। अरे भैया, तू पानी धानी पी आओ, अम्मा कहूँ डोली गई हुई हैं। कहूँ ना डोली गई हुई हैं रे पचवा, वो रियांगा करत ही, कब आ जा कोनो था ना है पता। हाँ, ई तो ललकी का भाई आए। और बाबू कहो हाल चाल पाँचू? अम्मा गोड़ धरी था। जियो सुखी रहो। यह तरकारी वरकारी घर मा फरा रहा तो अम्मा के जियरा नाई मानत रहा, कहीं दई आओ बाबू बिटिया के, हम कहन लाओ दई आई। समधिन के अकिल तो हइये है। पी ले भैया, पहले पानी पी ले, थका मांदा आया हो। हाँ, ओकरे बाद में आइए ठंडवा पी ले भैया। अब बताओ, भाई आवे तो ठंडा पियई है, एकरे दाई गई दुकान से खरीद लाई। उहे ठंडवा भर पियब, पानी नाई पियब। लाओ दखिनहा दीदी। अरे भैया, हसाई तो ठंडा वंडा ना पियो दादा, हसाई तो बरखा महीना वैसन नमी रहत है। ठंडा वंडा के जरूरत उहे जून के गर्मी में परत है, जब उहे अगिया बरसत है गेहुआ कटनिया। और यह साई तो कहाँ ठंडा संडा नीक लागत है, वो जाति के पानी धई दो फ्रिज में, तो पनिया पिए के नाई मना कहत। बरखा वरखा के ठंडा जान लो जहर हुआ है। लाओ अच्छा मीठवे खाई ली। हेलो, हेलो, खा ले बाबू, हम पनिया लिए ठाड़ है। ई तो बतासा हुए। अरे घरे भैंस रही, खोवा मार दिया रहा। लाओ अच्छा खाए ली, छोटइया बतासो बहुत खात रहन, अब नाई उतना मन कहत। लेकिन देखे में उज्जर उज्जर नीक लागत है, दू चार ठो तो जरूरे खाब। अरे हिया भैया, अरे ना खायो दादा, शुगर उगर चला है, देखा थोड़ा गमहा बीमारी। दू चार ठो का करे खाबो, ओही में से एक टुका तूर के खाई लियो, मीठा उठा नुकसान करत है ये बाबू। अरे अम्मा, तुहे नुकसान करी, हमारा अभी नवा खून हुआ, हम नाई। हाँ, 40-50 साल के बाद शुगर उगर नाई होत केहू क। जवाने मनई के बचावक चाही। रहे दो, ई बात है तो खाबे नहीं करब। ई का भैया, काहे लौटाई दिहो रे, एक टुका खा के पी लियो, खाओ तू, कहे दो अम्मा का, तू कुछ ना होई, एक दिन के खाए। खा ले रे बाबू। अरे अब बाबू तोहरे लोग बउरहा है, वरना हमारा जियब मालूम है। अच्छा ठीक है भैया, हाल चाल नहीं है तुमसे तोहरे बहिन लोग, और हम जात है तनिक कामे आ। और हई बोरा का तरकारी किचन में धई दियो रे तोरे। ठीक है, जाओ अम्मा जाओ। खा ले बाबू, बतासो खा ले 10-12 ठौरा, और ठंडो पी ले, गई बूढ़ा डोली गई। उनके यह चाल पर हम सादा पानी पी ली। आ गई डोली गई तो पियो खाओ। अरे अब जान ले हम दुलम्मा 8 रोज तो खैले जाई नहीं जीजी। 8 ना तबो 9 रोज तो खैले जाई। हाँ, सेमिया उमिया सैगर है। अरे, ई का करत ही? अरे बाप रे बाप, अरे खटियवा पर से उठ पर, उठ पर, अरे उठ पर, तीनों मिली बैठी का, अरे दादा चुरवा टूट जाई, अरे घोलाई जाई खटियवा, झिलगही कई डरबू, तीन जनी लसिगा हाओ। अरे अम्मा, यह तरकरिया और करिया बिछाए के कुल निचिंते बिछा उकरा जात रहा। अरे तो निचवा कुछ बोरा पल्ली बिछा के कैले होती, टूट जाई, फिर चलब हम बाधी मंगा के बिनवाई बाबा का। अच्छा, अब खर्चा बढ़वाओ। और हई लइ जाओ कोहड़ा, और वही सेमवा में लइ जाओ, वही फ्रिज मा धइ दियो, कम से कम 20 रोज, 25 रोज चली। अरे अम्मा, 20-25 रोज चली? 8-9 रोज भरे क है। हाँ, तनी थरिया में जाए सबके किनारे हतना होतना। अच्छा ना, कैसे नाई चली? आलू में रहो ना, चार ठो सेमी मा आलू मिलाई दियो। औ का बोले, दुई टाइम भरे ओकरे ललकी का जो सगवा है, सगवा बनाए डारो। हई कोहड़वा काट काट एक एक टुका के रोज बनायो। और चार छह सेम काट्यो खाली, ओकरे बाद आलू में रख दियो। और खटिया पर से उठ जात जाओ भाई, हमार परान अटका हुआ है। उठी परो हो जीजी, नाई टूट टाट जाई तो हो विपत होई। अरे ऐसा कैसे, इतना कमजोर तो नाई है कि टूट जाई। अरे मने तीन मेहरारू के संती तो तू अकेला बैठी गई हूँ, तोहरे बैठे भला टूटी नाई जाई कहो। हे जीजी, उतर परो दादा। हाँ, उतर परो, तीनों जनी उतरो, अब लइ जाओ बोरा वोरा लइ आओ, अब हई सुपियला मा धइ लियो, ले ले जाओ, धरो फ्रिज मा, ओका बाहरे सरियाओ ना, धइ के ना सरी घुल जाई तो हम तो सोचित 20-25 रोज चलाए। जात हई हम, यहाँ खड़ी होई के देखब तो पितको पे हुई। बताओ ले, खटियो बैठक हिसाब है, झिंगलही होई जाई, घोलाई जाई, चुरवा पढ़िया टूट जाई, हमें बिनावे परी पैसवा लागी। बस चले तो भुइयां खड़े चार्ज लाइन है। चलो हो जीजी, धइ दिया जाए, फ्रिजियो में धरे कोनो जरूरी ना है कि एक महीना के तरकारी धइ के खाए ले, वो हम जुरात को हाथ है, सरत है। तब और का। चलो धइ दिया जाए ना, यह कहीं तोरे लोग देर कइ देहु तब कुछ सरे घुले लाग, जल्दी धरियो नाई। सही कहा थे।